हो, जब देखा तब कतौ बकरी, कतौ कुकुर, कतौ खसी, कतौ काऊ लेके सुता रहबा, हमेशा मुर्गी मुर्गा के चक्कर में पड़ा रहत है। डिस्क्लेमर, इस वीडियो में दिखाए गए सभी पात्र असली इंसान हैं और वो धरती पर रहते हैं। और एक बात, यहाँ जो भी बोला जा रहा है बस मस्ती मजाक के लिए बोला जा रहा है, तो आप इसको अपने दिल, दिमाग, फेफड़े, गुर्दे पर ना लें, कहीं और लें। और इस वीडियो को केवल एंटरटेनमेंट पर्पस के लिए देखें। धन्यवाद। कहत है पतोहिया, पहले मुंह में डाला। क्या बकवास कर रहा तू? फिर हाथ में ले, फिर थूक लगा, अबे साले। फिर अंदर डाला। कितना दिक्कत वाली बात हो गई ना, सुई में धागा डालब। भाग, भाग जूते, भाग। कैसन गुस्सात है? कुछ ना है, हम और कुछ सोचत रहे तब। का और तै सोचत रही? का और सोचत रही? आ तू ऐसे कहत ही है या, ऐसे कह दे, कहे चाहे ना कि हाँ, सुई में डोरा डाले के, धागा डाले के। अरे तो हमरे, अब जैसे हमार एक्सपीरियंस हम बतावत है ना, अब हमरे नजर से कम देखात थोड़ा, तो उहे हम बतावत है। पहले मुँहे में डाली था, फिर ओकरे बाद फिर ओमा थूक लगाई के सीधा करी था, फिर ऐसे देख के तब सुई में धागा डाली था। बहुत दिक्कत होत है। तो काहे से ना, वैसे सब डाला था, काहे से कि सुई के बिल इतना बड़ा तो हो ना कि घप दे डाल दा। उ तो आराम से एकर जब नजर से एकदम देखबा आराम से तबे डलबा। बात तो सही है। हाँ, ये बात तो सही कहा था, यह बात सही हो गई। अच्छा, एक काम कर, तै जो कुछ कहले हम जाई नहाई लेई ना, ठीक है? हाँ, तो रुक जा, तनका दबा दे, तब जा नहा। अरे, नहाए के आवत है, तब तेल लगाए के मालिश कर, तब दबाओ ना, ठीक है? हम खाली ना है, तो का तेल लगा के मालिश करी, दबाई। अरे, खाली ना हो तो पतो हो तू ना हमार। एक काम करा, रहाई दा, बस करा, बस करा। तू जा, हम तई लुंगी उंगी रख के तब जाती हम ना। अरे राम रे। हैं? इहू बुढ़ऊ थक गए का लुंगिया निकाल के? हाँ? बाप रे बाप, फारू डाले हैं का? अरे बाप रे बाप, तनी देखा बुढ़ऊ के, इतना इनकर गाँड़ जबर होई गया बा कि 6 साल नाय लुंगी देवाए और इनकर लुंगी फाट गया। अब इनके कहाँ से नहीं आ जाए फिर लुंगी, एक न रुपया कमाई न धमाई के, और इनके लुंगी चाहे इनाय के हाँ 2, 4, 10 साल चलाई। अब 6 साल नाय भर लुंगी फाड़ नाय नी। इनका एकदम गाँड़ जबर हो गया हुआ कि लुंगी फाड़ ना आवत है पूरा। और एक ठे देवर हाव, पता न का जानी कहाँ घूमत रहे, कहाँ नाय कि नाय कि हाँ घरे काम धंधा करी और पता न कहाँ तुतराहो घूमत रही है। और इनका बेटवा ये दुनू नालायक है एकदम, के कहे लायक नहीं, नालायक एकदम। ए भौजी, एक नया थबल हम लेते आइ दे। जब तू आ तब थबल लेके आवत हा, और का लेके आवत हा? आले पहले तू हमें 5 रुपया दे, तुरंते बताई। हमें लगे 1 रुपया नहीं ना, अब तोके बताओ को बताओ ना जा। तोका 5 रुपया चाहत है, खबर बताए बिना। लेकिन बताई दे, बताई। अतः हाँ, बतावत है, रुक जा। जूता निकाल के। अच्छा, बहुत। अबे साले। पीछे तो फोड़ दे, मादरचोद, मारा कई चक्कर। है, अपन गोड़वा है, एके हाल करा। अच्छा, ठीक बा। ई तहा थई ने? हे, सूंघता काहे? सूंघा? अरे, बहुत ही सेंट मारे है, बहुत नंबर एक तू है। ई तहा ना, सेंट मारे है, गन्हा तो मुर्दा मतिन सेंट मारे है। बहुत ही फेंक दो, 500 में 1 रुपया खाली कम करे रहा, ताल तो 99 रुपया दे रहा हूँ। अच्छा, थोड़ा उ थोड़ा आ देते दवन थबल तोहे बताई ने, तू एकदम थुत होई जाबू। सुस्त होई जाब, तो ऐसन खबर नहीं बताओ कि हम सुन के सुस्त होई जाब। उ थुत, थुत, मतलब इतमाइल, इतमाइल। अच्छा, खुश होई जाब। हाँ। हाँ, तो बताओ, ई बताओ। तहा थी भौजी ने। अच्छा, एक बात बतावा, तोले धलवा दवन मुर्दिया लही, अउ अंडा देत है कि नाहीं? नाहीं, अंडा नाहीं देत रहे, लेकिन कल ही देत था। तो ओके आज बुढ़ऊ बनाए के खाए रहन, बनाए के घेरे खाए रहन। अरे राम ले, तब तोहे इतना पता हो, तो इतना ध्यान ना लगाई था तू, तोहार मुर्गी थिंगल, और लेहल के मुर्गी दिया है, मुर्गी मुर्गा क्यों दिया है तोले थी बा? ना। केहू ना दिया हो ना? ए दुनिया में केहू ना दिया, हमें खाली एकइ मुर्गी है, ओकरे बाद सिर्फ मुर्गी हुआ। दुनिया में था दिया है, इथन बात ना हो, ना दिया है। हमरे घरवा, हमरे घरवा जैसे मतलब आरी बगले केहू ना तू एक दिमाग लदावा, ती तोहार मुल्दी बिना मुल्दा ते तैथे अंडा दिही। ये गड़बड़ है बाबा। बात तो सही है। हाँ, ये आज हमरे से दिमाग में आवा। बगैर मुर्गा के कैसे मुर्गी? तब इतना दिन से हम जियाए ना, कबहू देबे ना करस अंडा। तो हमरे दिमाग में लेकिन ई ना आया कि हाँ, बगैर मुर्गा के अंडा दे मुर्गी। हाँ, तब ओते बतावे बिना अगर हमें तू 10 रुपया देबू ना, तुरंते बताइ देब, तैथे देहे तू। हाँ, तो हमें तोके कौन 10 रुपये दे के जरूरत है? हम खुद ही जानते कैसे देहे सा। इन्हें तू बताए था। तू जानत हो? और का? जानी था, फिर मेरे जो भूसोना रखा हो घरवा में, उही में जाके दे था। उही से गए बुढ़ऊ भूसा निकाले के रहा तो पाए ना, लिया के देहन, बनाए ते खाए ना। ऊ ना, दे तो मतलब देहे थे, लेकिन देहे तई थे, बिना मुर्दा ते देहे तई थे। ऊ ती तोता पहले दिमाग लदावा। बिना मुर्दा ते मुर्दी तई थे देहे। बात तो सही है। हाँ यार, लेकिन कैसे देहेस? हाँ, तू तब तमन तब तई थे बतावा, जल्दी जल्दी, तू तई थे देहत मुर्दी। ओतले आते हम बतावत है तई थे देहत। लाइते और थक तलाई तले लहा। तो ठीक है, बतावा, बतावा। बताई? हाँ। ऊ तो हल तमतला दवन ना है, तमतला। ऊ है तोले मुर्दिया ते ना। तो छोड़ दे मादरचोद, मारब कई चप्पल। हाँ, थान देहे रहा। ई बतावा, ऊ मुर्गी हौ, ऊ टमाटर है, तो कैसे थान देहे मुर्गिया के? अले भौजी, तोहले मुर्दी ते हाइट 1 फीट और तोहले तमतला के हाइट 2 से 3 फीट। 1.5 फीट। हाँ, तब ते वो ओते होइत है तक मेहरारू ते बियाह ना होत है, वही ते नाते मुर्दी है, ते ताते तू आध लात मना लिए तू। हाँ, ई बतावा, उ मुर्गी हौ ना, कहूँ बकरी और भैंस या कुकुर उ रहते तो मनई मनबो करत, तो मुर्गी के बारे में माने मनई? अरे तू नाई समझत हऊ, अबहीं दुइ तीन वीडियो में ऐसे तू बनाए लहू ना, तू बोतली दलम भल ही, उहे ठंडवाए लहा ना, ठंडवाए लहा नाई? ठंडवाए लहा, तुरंते तुरंत बियाह कर ले। हाँ, तो इहो तुरंते ठंडवान तोहले मुर्गिया ते अंडा दे दे। अब दिमाग लदावत होता, नहीं तू तमतला ते थुदे पोत रहू। दानू हम दात है, तमतला आवे तो पूछू, तोहे थुदे पता चल दाए। आई है ना, वो सूता हन थोक तरवा, हम चलत है वहीं। हाँ, तब दाई पूछ ले, दा तुरंते पूछ ले। तू चला, संग संग, तू चला। ए भौजी, हम ले ताम हो, हम दात है, दानू। ना, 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 तू संग, तू चला, तू चला। हम तू झूठ बोलत हो बना, नहीं तो वही बहन कहीं झूठ बोलत रहे नो। हाँ, तू वापस सही रहे। चला। हाँ, चला। चला, चला। चला, ए भौजी, हमें दूतवा हमार उठाए दे दे, हमले ए मोदवा माटी लद जाए। देखा कितना अच्छा ते तताले है। अबे साले। तताले है, तोहर हम दूतवा उठाए दे। ए लात का यार कहते थे, नहीं हला। हाँ, ये तो नहीं चाहिए, हाँ, बहुत अच्छा। अब, अब तुरंत दम उठ के हाँ, आवा। तला, तला। आ, तमतलू थलऊ मार थइये, मानत रहे हम तय, हम्मे दे दे 10 रुपया तो, वो थलऊ तय दे ना। अब थबल दवन बताए है ने, आज बहुत मजा आए। क्यों रे? ए हो, ए, जब देखा तब कतौ बकरी, कतौ कुकुर, कतौ खसी, कतौ काव लेके सुता रहबा, हमेशा मुर्गी, मुर्गा के चक्कर में पड़ा रहत है, हाँ? अब ओके का करत रहा लेके? ठंडी परत ओके ले सुता है, गरम रहे। एक बकरी, बकरा ले सुता रहबा, गरम रहे, हाँ? बकरी, बकरा ले सुता रहबा, गरम रहे, और हमेशा बच्चवा चौक पीछे का पड़ा रहत है, हाँ? ई बतावा, गजोधर का कहत है, हाँ? का कहत है? हाँ, हाँ, भौजी, ये नहीं, ये नहीं, ये नहीं। बताइबू बतिया का? हम जानत है टमाटर के हौ। ई बतावा, तू मुर्गी के ठंडवावत रहा का? हाँ, भौजी, यही ना, पिछवाले, पिछवाले, औला वाले पेलक लगे। अबे साले। तू मुर्गी ठंडवावे बिदा रह गया है, यार? बतिया का? यही नाते बियाह शादी तहर ना, ना। बतिया का? दे दो, मालत है, भौजी, दे दो, बताओ। जब गलती तोहार रहे, जौन देखे रहे, जौन बतइबे करे ना। हाँ? ई सार का देखे बा, हमरे बारे बतावत हो। उ कहत है, मुर्गी तू ठंडवावत रहा। हाँ, तोर मुर्गी अंडा ना देत रही, कैसे अंडा देत बताओ? हाँ, किसे अंडा देत बतावा? अंडा तैते दे, तहीं दाई ते होते ना, पिथवाला लग जाए, कांद कलत रहे, हम देते रहे। तै सारे भाव पालम खी सही रहता है। मुर्गी आपन घर दे, खदेरू घरे ले जाए, मुर्गा बड़ा खाओ, वो धनवाए रहे, तो पिछवारे के दहवाई ठंडवावत रहे। ई बात है, ई का, ए, नहीं भौजी, हम देते नहीं, धूत, धूत। तू झूठ बोला था। नहीं भौजी, हम धूत नहीं बोलत है। ओके ना विश्वास, खदेरू घरे जाए के तू पूछ लियो, 50 रुपया ले रहे ना। मतलब मुर्गी ठंडवावे तो 50 रुपये ले रहे? हाँ। नहीं, हम देते नहीं, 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 पिछवाले ले जाते। और तू जौन करत है? हाँ? तू जौन करत है? यह चिथायला है, यह चिथायला है, यह भौजी, यह तो मेन दाल है। अच्छा बताओ, हम गलत करे रहे, जब वहाँ ले जाके वो गलत कर दे हम, इनके सिखाए दे हम। मेन दाल यह है, मेन दाल यह है, चिथावे वाला। और ये बतावा, वो तो छोट है, तू बड़ा है ना? ई वाला है, हम थोत है। वो छोट है, तू बड़ा है। हम थोत है, ई वाला है। नापा, नापा। अरे साला, नापे थे ना, उमल में, उमल में बड़ा है। हाँ, तो ओसे का, लेकिन दिमाग तोसे ज्यादा इनके है, मतलब, इनसे ज्यादा तोहरे हो ना? नहीं, नहीं, भौजी, तै दलो ताम तले रहे थाले, हमें धूत बोल के फतावत है। खद्दर घर चलिए, बलिया दे के। भौजी के लियाई दो। नहीं, तै चल। हाँ? तै चल। हाँ, हम थोड़े न। अब आए तो ठंडवा देबै मुर्गवा से। हाँ, चल, मुर्दा, मुर्दा और मुर्दी तो होलो एत्ता था, हम तो धोला एत्ता था ही। झोला एत्ता? अरे नहीं, धोला, धोला। धोला, धोला। धोला ना, घोड़ा। हाँ, घोड़ा। भाई, भाई, भाई। हाँ। एके ई जितना बात तोके ई बतावत है ना, कुल गलते बताए। और हरदम हमरे चक्कर में झगड़ा लड़ाई पार करवावे के। ये बतावा, एका लड़के हन का, तो इनके हमेशा चक्कर में रहा था? नहीं, ये बताओ तो। एक दिन ला एकर सासाई में कांड करत हम देख ले रहे, वह गए गाँव में हल्ला कर दे, वही नजर हम तो ई बरवाई। जैसे अपना छिनरा हन, वैसे सबके समझत है, वैसे सबके समझत है। भौजी, ई जान लू थाली हम 10 रुपया के नाते ई ताम तले है, नहीं तो मैं तादल उली हम बतावत है। 10 रुपया नाते? और का? कैसन? मतलब थबल बताई थे, तू हमें पैसा देतू ना। हाँ, तो जब झूठे ऊपर तइबे त मरबो, मरबो करब, वैसे तोहर मुँह दाब के मार, दाब के मार। हाँ, ऐसे मारब। तोहें खलऊ ने आया तब बताई, खदूले तेले तले आवा तब तोहें बताई हम, तोहें बताई। वो गइन, अब गइन, अब गइन, और तू ना जब बकरी, मुर्गी, खस्सी, कुकुर, बिलार कुल लेके सुता रहत ना, त कमवा करा करा, सुता जिन रहवा करा अरे हमेशा। तो नींद लगा सुते, बकरी चिल्लाए लगा, तो चल जाते, कुछ सियार हुआ तोड़ देते, इतना देर ले सुता लगा कम से कम रहते ही ना। हाँ, तो जा देखा तोहर बाऊ कहाँ गए, जा देखा। चल नहीं दे। सुरतिया डारा बनइबा, खाए जाई। बस, बस, बच्ची बनावत है, मुँहे में भरे है, लेकिन यह तोहें मतलब का कही जात है, जल्दी लगा है। अब एके उगली कसम खाई। अच्छा, अच्छा, ई कहत है, बियाहवा उहावा नाई करत है, आय? मतलब हम मर जाई तब तू बियाह करबा? अब आज ही तो लिया चलब, स्कॉर्पियो में लिया चलब। अरे तो उहे तो इंतजार करे है, कम से कम चलित तो तोहार बूढ़ा उढ़ा एक आखिर आतिन लाइन वाइन मारित, आय? बियाह तई जल्दी करा। अरे होए, हमरा जिन, हाँ? तोहे लिया चलब, हमरा जिन। अरे, काहे न लियाई चलबा, तू केतना नाई ते, तोहरा एक आखिरी बियाह है, हम सोचत हई तोहरो बियाह देख के तब सारे के न। मरबे ने हमरा जिन, मरबे ने जियत हवे। अरे, मरे के बात ना करते, हाँ। हम मरे वाला है इतना जल्दी, बताओ, अगर हम मरी जाब तो कुल मेहरारू बेचारी विधवा हो जाइए ना। अबे साले। हमरा जिन लिया चलब। हाँ, जानत है कि एक गाँव ना, कइयो गाँव विधवा होइ जाए हमरे मरे से, समझा करा बात। हाँ, और का? हाँ, केतना ना तो हमार नाम जनते है, प्रसिद्ध है चारों तरफ। वो तो हम जानते हैं। हाँ, हाँ, ला, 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 सुरती खा, तू तो यार केतना मतलब खात रहा था। जा मले है। अरे, मतलब वही झोंक दे रहा। कहो बाबू, मुर्गी तीन ठे अंडा दे, तू खाए के, तू आज यहाँ बैठा आया? अरे बच्ची, का कही जात ना, अब अंडा दे लाग तो वही बिना तो मुर्गी है, कोई मुर्गी अंडा दे तो खाब तनी एकदम तंदुरुस्त बना रहब ना। मुर्गी धनवाई हम और अंडा तू खाबे। पगलाइत ना है का? आय? मुर्गी के मालिक हम है कि तय है, आय? ई बतावा, आय? तू कहाँ गए रहा और कहाँ से आए के लपदे लुंगियो पहिन लिया और गमछवा? अरे लुंगिया है खटियो पर रहा, तो हम कहे हेरत रहे कब से हम आए देखे पता नहीं कौन वही धरे रहा, उहे पहिने है। उहे देखत रहे, 6 साल ना भर लुंगी तार फाड़ गया, इतना तार गाड़ जबर भरा तो हर तू फाड़ ना होत लुंगी सुंगी जो रहा। फाड़ बाबू? दो तीन जगह फाड़ दे हैं। मतलब 6 साल होइ गया, अब लुंगी फटबे ना करे, आय? हाँ, ठीक है, फारे हा कमाए के तब पर ले ली हा अपन। ये हमरे पैसा ना हो दे। ए बाबू। हाँ? काका, तू तीनों अंडवा खाई है। हाँ, तो का करबे तब? हाँ? कहाँ तीन अंडा रहा? मुर्गिया अंडा दे रहे तीन दिन, अब तीन अंडा तीनों खाई गए। तीन रहे, एक के दे रहे, मैं बनाई दे रहे। दू ठे बजारे वाला लिया रहे, मिक्स के खाए रहे। कैसन तोहन आए के हमरे लगे बैठे, काम धंधा ना हो का तोहन? ई बतावा, हम ई कहा आए हैं हाँ। कि जवन के कहे लेके रहा? खदेरू के। खदेरू के। मुर्गी, खदेरू घरे लेके रहे। डलवाए 350 रुपया ले ले हमसे। और ई बतावा, अपने पहले खसी रखात रहा, ओकर बाद तू भैंसे रखात रहा, त आए के अपन बकरी और भैंस ई ठंडवा ले जात रहे, एको रुपया ना देत रहे। अरे, तैके का पता, उहे बतिया हमहू कहत रहे, मिला रहा सरवा, ओसे कहे ना, त जान तू का कहत रहा? कहा तू त रखे रहे पाँच छह वैरायटी भैंसा, एक रखे रहे कलुआ, एक रखे रहे का कही जाता पुल्लुरवा, एक रखे रहे, कौन कौन रहा बच्ची और? अरे वह पाँच छह जौन है, त कहा तू त 50,000, 20,000 और 10,000 लेत रहे, त हम न लेई, हम 50 रुपया न लेई। हम कहा ठीक है लेकिन भाई। अपने घरे पैसा ना दे जात रहन ना। अरे त हाँ, देत ना रहे, लेकिन वो अइहें तब पता चले, वो नहीं ना, फिर अइहें त, हाँ? का यार सन की आवत है रे? वही 500 नोट देखे है। 500 नोट का बरे? ना, ये बा, पैसे ले बाटा, ये देखत रहे कब से। चुराए है का तै? अरे बाबू, ले कौन बात चुरा लेगा? तो बात का है सारे? तो बात का है? अरे कोई बंदा बड़ा रे दिमाग का तू। अरे सारे पोखरी देखत है, फिर से चिल्लात हो, कितना तेज चिल्लात हो, देखत है। वही हम ई पैसवा तै कहाँ से पाई रे? हैं? वो हम लेहे रहे, घरे से ले आए हैं, मतलब घरे में से। हाँ, तो एके दे देवा, बकरी फिर से चिल्लात हो गई, लेके जाई। अब 1 रुपया नहीं दे, तू आपन दे जा। हाँ, तो रहे, हम्मे का करे खाऊ? तौने पर खांसी जब रखे रहे, तो कहू के तोहरे खांसी के दर्रा डाले, के भूसा डाले, खियावत ना रहू, बेच दे। अब जा, का टोवत है अंदरवा सारे? भाई, हम कहत रहे कि मुर्गी के पैसा लेहे ना, 50 रुपया लेहे ना मुर्गी की। तो एक काम करा मलिकाना, अब तोहरे सबके चले, तू ही सब जैसे मन होए वैसे करत जा। हाँ। हो चिल्लात बोकरी, चाहे ओके ले जात जा, चाहे जिन ले जा, हमसे कौनो मतलब नहीं। मलिकाना हम न चले, अब अंडा हम नहीं खाब। हाँ, अंडा तू जिन खाया। अब अंडा तास कट आज, आज बाद ना। हाँ, चला अखिलेशवा की यहाँ, अखिलेशवा देत अंडा ना, वही से जाके ले ले। हाँ, तू देसी ना दे। ओकर अंडा ना, ओकर अंडा बॉयलर होत है। हाँ, तो कौनो बात ना हो भाई, जहाँ छोटी का अंडा एक, तहाँ उ चार ठे खाबे। खावा गलियम बवासीर हो जाए। हाँ, तो बिना मसाला खाबे। हाँ, तो हम बनाऊ ना दे। हाँ, तो बिना मसाला खाबे, हो जाए। हाँ। ई बुढ़ऊ पैसा हो ना, हाँ। इनमें से जाके बकरी ठंडवा दिया। जाई लेके? हाँ, 300 वापस लेके हमें दे दिया। एमे 50 रुपये खाए दे दे। हाँ, ठीक, कौनो बात ना, जा, ले लिया। मतलब पैसा हमार, हाँ? कुल चीज हमार, तोहन हिस्सेदार बनत है, बांटत है, अब हाँ रे, हाँ? बाबू। तोहार है तो हमने हिस्सा लेब ना, दूसर के हिस्सा बाबू कहते हैं ना, एमे जो 200 बचे, अत कौनो बात ना है, ले ले तोहन। आज हमार का कही जात है ना, बीमा पक गया हुआ 1 लाख के। ओकरे बाद का कही जात है, जहिया हम मरब, वहिया हमारो एकदम जेके चाहब ओके मिले। चला प्रधान प्रमाणित करवा ले, कि बाबू हम निपुरी है, पैसवा हमरे खाता में आई है। ठीक हो। हम भाई जियत है। हाँ, तो सोझ खानो जहर देख मार नाइब ना। ना पका है भाई, ना पका, उ तो झूठे हम कहत रहे। अब है 10-15 साल बाद मिले। हाँ, तो ऐसे झूठो जिन बोलने ना, अपने मतलब थुआ से हाथ धोई देबा। प्राण से? हाँ। हाँ, पतोहू तू ज्ञानी हो, जा, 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 खाना वाना बनाओ, जा, एक काम कर, तू जा, बकरी लेके जा। हाँ, जा, आज से मलिकाना तोहार रहे। ठीक है। बाबू, फिर सीसी लेता है, सीसी। तोहरा मलिकाना रहे, जौन पी खा, तो कौनो दिक्कत ना है, एकदम बकरी लेके जा, उ बार 200 वापस लेके आ, 50 रुपये चाहे सीसी लिया, मन करे सीसी लिया, चाहे आधा, चाहे जो भी मन करे तो लिया, जा। हाँ, हाँ। 50, 200, 200 हमें चाहे, 250, 250 हमें चाहे। जा, तू जा, बकरी लेके जा जल्दी। बाबू, 100 रुपया और दे देना। 500 कम हो सारे, अबहीं लेबे 200 और। ओके, 200 वापस करब ना। जिन करे, जो ताई, जो, हट यहाँ से। मारी तब? हाँ? मारी तब? के मारी? वह। काहे मारे? कौन गारंटी में पैसा बने? अरे सरवा, जाते जवन पहले करे के ओके कर, जब मारे तब देखा जाए ना। जाई बाबू? हाँ, जो। जाई? हाँ, जो। कब जाई बाबू? हाँ? कब जाई? यार, घूम। दिमाग मत खराब करा करा, जाला कि नहीं तू? जाबे के बताई तई के। जात ही नहीं, कैसे जाई? जा तारे। नहीं जा भाई। हाँ? नहीं जा भाई। ना जाबे? हाँ? ना जाबे? चुप रहा तू, ये तो दिमाग करे यार बाबू हमारा आज। तोके आज ऐसन जगह ले जा। टमाटर पीछे। अरे यार, कहाँ जात है? ये बकरी फलावे ला तू। अरे यार, तुम्हें एक दिमाग बताई, कितना पैसा लेते हैं? पैसा? 200 लेते हैं यार। आज 200 तो वहीं रख ही ले जाना, इधर तक है। कैसे? एकदम पहले इधर ही तक बे, 200 रख ले। यार, तुमसे बकरी ना थमा, रुका। जाना, 200 रख ले, अब तोहई ठंडवाई देता ना। कैसे हम ठंडवाई दे? मड़इया में ले जा, बतावत है, छोड़ा, छोड़ा, छोड़ा। अरे बे, तेरी की जान बुद्धि तो ना क्यों ना बा? देखा, हम तुम्हारा हरदम, हरदम साथ देते। बकरी छोड़ा, बकरी छोड़ा। ना, साथ देते हैं। क्या? ले जा, हम देखत ही। ए, ले जा। ये है ना? हाँ, हाँ, देखत ही। अद्दा। क्यों ना आए? जा। क्यों रे? का कही बे? आराम से। हाँ, आराम से। अरे यार, तो मुँह पकड़, तू पाता ही ना बा। गोड़वा पकड़, गोड़वा। गोड़वा पकड़े है।